सबका हिम्मतिया कैसे पड़ा हमें यहाँ तक लावे का? तोहरे बाप का नौकर होई का? नौकर होई तोहरे बाप का, जो नाई हो रही तो हमें जूठ कूठ मजवावे खाती? हम नहीं माजब बर्तन करतन, जानू कि नहीं? कैसे नहीं मजबो भतार काटो, कैसे नहीं मजबो? खाई दाई रही, काहे तो हमार खाई समोसा, काहे हमार खाई? जब नहीं तुम्हें बर्तन माजे के रहा तो या तो हमार पैसा दियो, या तो हमार समोसा लौटाओ, या तो हमार बर्तन माजाओ। बोला, तीनों चीजिया में का करबो? बोला। का करे का है? बनवारी लिहे रहे हमसे 100 रुपया, तो वही में कट्टे पिट्टे होई गए तोहार 20 रुपया, जानी कि नहीं? 20 रुपया खातिर हमसे बर्तन करतन ना मजवाओ। बनवारी अइहैं तो मांग लियो उन्हीं से, काहे लिहे रहे हमार 100 रुपया, काहे लिहे रहे बताओ? फालतू मारा का, फोकट में आ रहा 100 रुपया, जौन हमसे लइके बैठा है चोरऊ। ए सुनाओ, बनवारी के मुँहे ना पेश करू, और जाते हमरे मर्दे के उल्टा सीधा भला बुरा कहियो ना, तो वो जौन जिभिया बा ना, ये रखिया लगाए के बर्तनवा वाला खरखराए के खींच लियब, जानी कि नहीं? हम अपने मर्दे के खिलाफ एक शब्द नहीं सुन सकी थे। तू दिहू और वह लिहिन, तू और वह जाने। हमरे मर्दे का ना कुछ कहियो हमरे सामने, बस जाओ उन्हीं से मांगियो। और हमार बिजनेस रहा, हमार समोसा खायू तो पैसा दिए पड़ी, पैसा नहीं दिहू तो समोसा दियो, और समोसा नहीं दे सकती तो बर्तन माजाओ। हमारी ये कहना है, समझती हो कि नहीं? तो चुपाई मार के हमार बर्तनवा माज दियो। नहीं माजब। ऐसा नहीं मजबो, नहीं मजबो तो मजवावे का आवत है हमरे सबका। डंडा ले ले खड़ी, यस मार मारा जाई, यस मार मारा जाई कि पिठिया ठिया लाल हो जाई, जान की नहीं? नहीं, कायदे से, कल्ले से चुपाई मार के बर्तनवा माजो बड़की जीजी का। ए कलुआ, चला पनिया। अरे बड़की अम्मा, कब से चलाई था, इतना पानी बह गया, चलावा, चलावा, लेकिन फुलहिया चाची तैयार नहीं हुआ थी बर्तन माजे का। तोरे सब कहा थी पानी चलाओ, और यही की मजता नहीं। हम का करी, हम तो बीच में फंस गई, फंस। तोरे एक ठो समोसा का खाई लियन, गाहकी का बला लान, तू तो हमही के बिचवा में फंसाई देहू नल चलावे खाती। हमहू परेशान होई गए, तब ना हमार नरम नरम पातर पातर हाथ पीरा लग दादा। त दहिजरू पूते करत हऊ, तुम्हें ये चुरकैया चाची मिले रही और तुम्हें केउ नाई मिला रहा कस्टमर, हाँ? यार मिली रही हमार जानी दुश्मनवा, भतरा काटी। ओहो बड़की अम्मा, हम तो भतरा काटी, भतरा काटी, भतार काटी, कुछ सुना सुनत गहन कचार। यही हुआ तो तही ई गरिया दिया था, चाहे दखिनहा अम्मा हुए, चाहे ललका अम्मा हुए, चाहे बड़की अम्मा हुए, भतरा काटी दहिजरा पुतवा, आखिर एकर मतलबवा का हुए? मतलबो तो मने इनका जाने के चाही। बताओ मतलबवा का हुआ बड़की अम्मा कि गरिएबे करबो सिर्फ? भर, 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 भर। अरे कल्लू बाबू, करियाए काहे नाई मोटकी? एकरे जब खुटाना में चला आया है तब। एक डांटी अनरू पाही, ललकी दखिनहिया चुटिनिया। जब जबे देखा तबे पूछ पकड़े रहती मोटकी काए। तब अनरू गरिया सीखे ही हुए वाला, तो का होई? जब होता तबे लटर लटर गरियावे लागत ही, चाहे जेकरे सामने, चाहे जौन पावत ही, तो निहारे लागत ही। अरे, अरे, नाई नीखी, नाई नीखी, कल्लू बाबू, नाई नीखी। तू तो बड़ी नीक हियो, समोसा खा के हमार बैठी हो, बैठ के चबुआत हियो, बर्तनवा नाई धोए पावत हियो। मर्द छकाऊ ना। हाँ तब, आ तू का बोले लायक हियो? का बोले लायक हो? तू बड़ी नीक हियो, नीक उक ना हियो, जाने लियो। हमरे गरियौते हैं ना, तू तो दिन दहाड़े मर्द लूटत हियो, मर्द। हाँ तब का, सही कहा थी ललका जीजी, मने दिन दहाड़े हमरे भले जने का लूट लिया रही हमरे बड़की जीजी से, भुलाए गए नु दिन, नहीं भुलान हन। मने तू कहा थी 100 रुपया बनवारी हमसे लिए रही, न जाने कितना हजार रुपया तू बनवारी बड़े जने से छीने होबो, झपटे होबो, नोचे होबो, न खाए होबो, कौनो पता नहीं है, भतार काटो। ए मकुनी करिया ठीक घुघुट्टारी, ते का बीचो में बोलत हरिया? ए, जबनिया कायदा से निकाले, कायदा से। हमरे दखिनहिया जा कुछ कहे ना, तो जान लिए, जान लिए, अब तोर सामत आ जाई, सामत। अरे नाई हा बड़की जीजी, बोल लिया दे, आज ये बोल लिया, चुरका भतरा काटा, बोल लिया, जतना मर्जी कहे उतना बोल लिया। अब जा आज हम विधवाब ना, त ना आज भगवानो नाई बचाए पइहैं। आज ये बड़ डंडवा खोस खोस मुँह में मारब, ऐसे मार मारब कि खून पसाई लिए बन के आज हम। अरे सब काहे आखिर हमें जबरदस्ती बैठाई हो? कही था हम नाई माजब ना, तो नाई माजब। हमसे जबरदस्ती नाई मजवा सकत ही। ऐसा नाई तू मजबो, अजुनिया तो तुहे माजक परी, सजोक माजक परी। मुँह खोले नाई काम चली बीच खोपड़ा यस, माजक परी, माजक परी। सुनाओ। बर्तन माजे के परी, बर्तन माजे के परी, चुरकहा खायू तू समोसवा।